ए फुआ, का हुआ? तोहे बताई देई, 12 ठे गाड़ी के हई, तीन ठे घोड़ा दौड़े और डीजे, ऑर्केस्ट्रा, रथ कुल के हई। अच्छा। हे भाई। कहाँ भैंसा रे फुआ? अरे सरऊ, भैंसा ना, पैसा। अरे अम्मा, अरे अम्मा। हैं? अरे नहीं ते। अरे हैं? बूढ़ा मरवावत हो। पैसा। अरे पूते, का ओका मारत है दुल्हनिया के रे? ए बहिरा सारे, आज तोरे वजह से ना हमारी इज्जत खराब होता सारे। अरे भाई, अरे। कायदे से कहती, दू रोटी खाए के पड़ी हो तो चुपचाप पड़ी रहा करा, हुकुम मत बजावा करा, जानू कि नाय? बनाए तो नाई हो का तो हमें बदे, हमार भतार कुल बनाए बाटे। जब देखा तब कड़कड़ कड़कड़ नाधी रही है, हद पार कर देहले बाटू। अरे हे राड़वा बैठाई मत बिटिया, अरे जा देश के माई का लोटा पानी मांगे तोसे, तोहार घारी ना काटे रही है, समझू? कहो तू हमका मार के ढकेलत हऊ, रान पड़ोसी देखे दुनिया हंसाए। गाँव देश देखा था तो ई नाई देखा था ससुइया कैसे लड़ता, आ? तोहरे पैरुख नाई ने पानी मांग लिहू हमसे, अबहिन बा हिम्मत पैरुख, ले पी सकत हूँ। दुनिया के पतोह लोटा क पानी देतू। ए बसंतू के माई, बसंतू है, ओनही घरे जाऊ, ओनही घरे तोहार ठिकाना लागे। एक ठे पतोह राखा ना बताइए रखे, ते बिटिया का राखे, एकर मौत हो जाए, एकर माँ सलाम, एकर जुआनी, एकर कैसन ठिकाना लागे? कैसन? कैसन ठिकाना लागे? तोहार ठिकाना ना लगी, हम बनवाई अपने मन से दुख कमाई। काहे ना? भतारे के टोके गठिया के लेके आए रहू ना, बसंतू तोका वहीं देहे रहन ना। बाप की हमरे जाओ जी ने तो हम ऐसे धोकड़िया दे जानो कि ना। देखा ये भतार के गाड़ा, तोहई बड़की ना भाई बाटू, अब इतनी बुढ़िया ना बारी बाटे, अब हमारो परुखुआ बा, भतारे कमाई खाए है, तोहार कमाई ना खाता ही, लील लील तो बैठी हो, ठोका गठिया गठिया तू ली हुआ, लील लील बैठू सबको, माई इस माई ना जाने नहीं, अब का कहिया तोहे छछा कवन माई, हाँ? कवन माई काव बनाए रहू, आए रहे बियाह के ने, तो ये झोपड़िए तो तोहरे रहा है, कुल तो हमार मनसेधू मेहनत का कमाई बनवाए से। तो पैदा कह रहा तू मनसेधुआ के? मनसेधुआ के पैदा कह रही अपने कोखी से रहता है? यही करतब, यही कौआ, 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 कौआ करे रहा तू ना, तबे मनसेधू ना आई पूछत तोहार, तबे बुढ़ऊ कलकत्ता वही फंसाए हन कौनो बंगलिनिया के। तू देखा जाए रहू है, तू भतार के माई देखत रहू है, राड़ बैठ खाई बिटिया तोहरे आँखी कच्चा बैठे बाटे है, अब बर्दाश्त ना कर, बहुत होई तोहार। नहीं बर्दाश्त इनका, हम ना करब। निकल जा हमरे घर से। इतनी फलानी उना बाटी। हाँ, हाँ, हम बनवाए ही निकल। अरे तोहरे काहे से? झोंटा खोल के लड़त हू, दुनिया देखत ह, न लाज बा, न शरम बा, सास ससुर के डरिए ना देखे डरते हैं ना। हाँ, न लाज करब, ऐसे ही रहबै। कर। जेके देखत बा, न देखे। कर, कर। अरे घर में ऐसे सब देखी तो फलानी सब अपन अपन देख ले। कितनी कमजोर फलानी ना है। चला घरे में। सामान से भाग। बहुत, बहुत बर्दाश्त कर ले, अब ना निकरा। घर में आओ ना तो तोहर टंगरियो हम तोड़ देबै। वाह दीदी, वाह दीदी। तो का ना, ना नारिक सूत लगवाए देत हमारो ना फूलमती ना। जब तक बर्दाश्त कहे तब तक का कहियत रहत हम, अपने भतीजन के फोन करके बुलाए ले, तब तोहार हम निकारब, जेतना तोहरे मोटाई पातर गावत हो तू। अरे राम हो, अरे भगवान हो। ये भगवान, क्या जुल्म है। अरे मोरी माई। ई बहिरा सरवा हमें बैठाए कहाँ चला गया? बहिरा, ए बहिरा, आय? बतावा, हम कपड़ा उपड़ा पहिन के घंटों से बैठा है, सरवा केहर चला गए? ये हरा सरवा का करते एक घंटा से, कब से हम एका कहे के जवन है, कवाई, अवाई, अवाई। बतावा, वहाँ अनियार होत है, ढेर रात होइ जात, हम कहाँ, कहाँ नेवता देबै? फुआ के यहाँ देबै कि ममा के यहाँ देबै कि मौसी के यहाँ देबै? ए, ससुर के लिया है, ना, इन भैं लड़ही भिड़ही। चलबे कि ये तैयार होइके बैठा है एक घंटा से। अरे सारे, हम तुही के जोहत रहे। का टोवत रहे? जोहत रहे, इंतजार, इंतजार, बेटिंग, बेटिंग करत रहे। कहाँ ये बैटिंग करबा, क्रिकेट खेलही ये। 2, 5, 8, 7। अरे यार, केकर ही फोन आई गे। अच्छा, गेम खेलही। चुप रहो, चुप रहो, शांत। हेलो। हेलो। हाँ भैया, लल्लन। अरे फुआ, पालागी। आए भैया, चला आवता बेटवा। अरे फुआ, तोरा यहाँ आवत रहे। तो एटे पता हो, मार के खड़ा में से नहीं सारा। अरे बप्पा रे बप्पा। अच्छा चल फुआ, हम पहिले तोरा यहाँ आवत रहे, जाने नेवता लेके आवत रहे बियाहे का, बहिरा के बियाह पर अब ना। अच्छा। हाँ। चल तुरंत आवत है फुआ, तुरंत आवत है। ठीक है। नहीं, नहीं बेटवा, जल्दी आवा। समझ गया। धरा। अरे राम, आवा है भतार के गाड़ा। अरे बाप रे बाप। ना, बताई दे थे तब कहूँ। के का साँड़ मार देस रे? अरे बहिरा सारे, साँड़ नहीं सारे, फुआ को उनकर पतोह मार देहेस। हाँ? फुआ, फुआ, फुआ। का भा फुआ के? हाँ, चलइ के बा, चलइ के बा वही। अच्छा, चल, चल। हाँ, चल। हाँ, बहुत लेट होता, चल। अरे जा सारे, बड़ा निक के है, जा तोहिन जा। अरे यार, यहाँ साइकिलिया काहे बिचवा में रख दे रे? साइकिलिया कहाँ रख दिए, तो गिरा देते हैं, इतना कायदे से पोछे अच्छे रहे। चल, चल सारे, बहुत लेट होता, फुआ पतो, फुआ ए, नेता पकड़, नेता पकड़। हाँ, हाँ, चल, चल, चल। बैठ, यहाँ रह, बैठ। हाँ, चल। ए भैरा! अरे सारे! कहे तोहका साइकिल में बैठे के, तो बैठा तहन भूई। अरे यार! ये पकड़ हर, ये बैठ पर, ये हर से बैठ। हाँ, हाँ, चला सरऊ, हमें आन्हर समझे हन, हम खाली आँखी ना देखित बस, चले। हाँ? अरे यार, चल सारे, चलता है। अच्छा। हाँ, चल। जय बजरंग बली। चल। ए अन्हरा। हाँ, हाँ, बोल। फुआ के यहाँ आइ गए, उतर। अच्छा। फुआ के यहाँ आइ गए? हाँ, हाँ। फुआ, करे फुआ देखात नाहीं है इनका ताऊ। अच्छा। फुआ? अब बाटिन फुआ। ठीक है। कहाँ? फुआ पा लागी। फुआ पा लागी। ये क्या है? अन्हरा सारे, हेया बाटिन फुआ या। हाँ, हाँ, फुआ, पा लागी। अरे पूत, मुँह गोड़वा धरत हा। मुँहे धरत है? और का, हेया बाटी। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ। और बताओ फुआ। बैठ। यार। भैया। यही हाल रहत फुआ एकर। ए भैया। अरे सरवा, ई कहाँ हथवा छोड़ छोड़ के भागत, अगर मिल जाई सरऊ ना जिंदा नाहीं छोड़ब हम। आ देखत नाहीं बेटवा, कुर्सी हे धरब गिरत होवा बाटे न। भगवान हमें आँखी का दाई देखवा दे, तो बेटा खेल दे दे सरवा। उठ। अरे सरवा, कहाँ है हमें छोड़ के भागत रे? कुर्सिया बैठा होते, निचवा का हेरे लागे? बैठ कुर्सी पर। अरे, जिगरा लाई लेबे कहाँ रे हमार? हमरा ऊपर बैठा था। फुआ तोहरे ऊपर बैठा था? नदी के गाड़ू हे या बाटी, यही कुर्सी के बैठ, ये बैठ। हाँ, हाँ, हाँ। अरे, तो पहिले बैठाई दियो, तू का करे दुनिया भरे परपंच करत हऊ? परपंच दहिजरू तू करत हा। कहाँ सरपंच आई है? ए भैया, ए, तू चुप रहा भाई, मुँह बंद रखा यार। ए फुआ। बेटवा, रची शांति रहा, शांति रहा रची। ए फुआ। हाँ। तू बहिर बकलन के चक्कर में ना पकड़ा। पहले ही बताओ तोहर मामला का है, तोहर पतो कहाँ बोला, मारे से बोलाओ के ता? ए भाई, का बोलाई है देखा, एक लोटा खाली पानी मांगे भैया। अच्छा। एक लोटा पानी बिना हमका घर से निकाल दे, हो मार नोटा दाब। पतोहू केतनी हिम्मत। तब बेटवा हो। हैं? कहाँ पे बोलाओ ता? जबाना जराता, जबाना। हाँ, बतावा, हाँ। जब भतीज जिंदा हैं, तो फुआ को उनके क्यों हाथ लगाई देख ले? बेटा, हाँ? बेटवा, तोहाई से तो गुमान के है, तोहाई से तो घमंड बा हमें। अब और केका बोलाब, केका पूछब? बात तो सही है। देख फुआ, सम्मान वाली बात रही और फुआ वाली बात रही। हाँ बेटवा। तबे हम आधी रात के तोर फोन आई, हम चला आए तोरे घरे। अरे पूत, आधी रात नाई ने, दुपहरिया सीसी चटकत जेठ दुपहरिया, लूक चलत लूक। लूक चलता? अबर का? कहाँ लूट होइ गई? अरे हे भैया, लूक, लूक कहत हन, गर्मी पड़ता। लूक चलत बेटवा, गर्मी हउहार चलता। ए फुआ, ओकर बात छोड़ते ही, बोलाओ अपने पतोहू, बोलाओ, फैसला कइ देई हम। कहाँ गऊ ये बसंतु क माई? इज्जत से बात बोलाओ फुआ। इज्जत से नाहीं बेटवा, हमें मारब जब से जान ला कि हमरे खौलत, खौलत। खौलत, बिल्कुल, हाँ। बिल्कुल फुआ। अरे आवा, आवा अब। आवत हई, का नरियात हऊ? अच्छा, त पूरा खानदाने के बोलाए लेहे बाटू नैहर। त बोलाउब ना। ए भौजी, ते बैठा त, बैठा। हाँ, आल है फैसला करे ना, करा फैसला, हमहू बैठबे। देखा बेटवा, ये देख ले, का कह गया था, ए, कपार पे चढ़ के बैठत ही, मनई नाहीं का सोचत ही, के आइब, के नाहीं आइब। देवरे त लागत हन, का ससुर लागत हन, ना बैठा, वैसे बैठा। हाँ, हाँ, नहीं भौजी, एकदम सही कहत है तई। अबे आज साले। आए बाटा, हाल चाल छोड़ा, फरियानी करा कि हम गलत है कि सही। भौजी। हाँ। दही न खा भौजी। ए भैया, ए बहिर बकलंडो, चुप सारे नहीं। अरे, ए भाई, हे देखा। कहा तो देखा तो सरवा दही खाए आए, यहाँ मामला और गड़बड़ भाई, दही खाता। बेटवा हो, नहीं, दही ना जमाए धरे भाई, तो खुदे जीव तो हो, तमार खुदे आफत परी है। चुप रहा, तोहसे के बतियाई? हे भैया, हाँ, लल्लन नाम बा तोहर ने? हाँ। इहे बतावा, एनही अबहिन इनके हाथे गोड़े में इतना ताकत है, तो एक अपने से एक लोटा पानी लेके ना पी सकतीन? हाँ, ले सकत हिन। हाँ, तब हमार कौन गलती है? अरे दहिजरू, पानी का कहिया थे, पतोह है तो का वो पानी ना दे सकतीन? हाँ, बिल्कुल दे सकत हिन। हाँ। उहे हम कहि दे कि एक लोटा पानी पी ला, इहे गलती बा। अच्छा। ए भौजी, लोटा गिलास में पानी पियावा, हम सब बाल्टी में ना पिए। अरे, ए रे, बहिरा सरवा, कहाँ बा सरवा? आय? कहाँ बा रे? अरे नहीं तो, आय? बाल्टी के पानी पिए थे। दहिजरा पुतवा, अरे, निबहुरा के मुँह कोलिया चला, चला जा, हमका का मारत है रे? तोके मारत है फुआ? अबर के का मारा है? और बोला ला, नैहर और बोला ला, नैहर और बोला ला, गाँव देश का पूरा बोलाई ले। बहिरा के हर बैठा बा फुआ, ते बताइ देते हमें। मार, अरे पूत हे, हमरे बगलिया बा, हमरे बगलिया। कहाँ है सरऊ? हाँ। हैं? अरे मोरे राम उल्टा पुल्टा बोलत है सारे। अरे नहीं, नदी के गाड़ू, जेहि के ना ओहि के मार देता है। के मार दे है, बहिरे के? करे सारे, तो भौजी काहे के मारे रे? भौजी मार दे है? सरऊ हाथ गोड़ तोड़ देब भाई, भौजी के मारबा त। एकदम से अनहरई बाटन, अनहरई। अच्छा, तू मामला छोड़ा। ए फुआ। का रे? हला, हेकर बहिरा के बियाह पाने है जानू। अच्छा। हाँ, इहे तोहरे नाम पे कारड दे है, 2 दिन पहले चली आऊ, मटिमांगरा भतवान। अच्छा, का रे भैया, लड़किया ठीक बा ना? लड़किया एकदम जैसे ये बहिर बकलन न, वैसे वो काना कोतरी बा। अच्छा, अच्छा। तब कौने आसमान से परी सरऊ मिले? अच्छा, कुछ छोड़ बेटवा, हमार फरियावन कर रख, हम कब लिया के चल, बब्बा लिया के चला हम। हाँ, हाँ, फुआ लिया के चलब, तै अब आई है, तो तू अगर तुम्हारी इच्छा बा, तो हम तुरंत लिया के चलब। दहिजरू मार दिया, हमार कपार पिराए लाग। अरे एकदम अन्हरे है, तोहरे देखात नाहीं ने। ए भौजी, खबरदार से अगर आन्हर बोलू त, खाली हम आँखी ना देखे जानू ना। अरे बाप रे। हाँ, कतौ हो। समझू, हमारा ना आई। अरे तो ओकर अँखिया फोड़ देबे रे। हाँ। हाँ। ए फुआ, का हुआ? तोहे बताई देई, 12 ठे गाड़ी के हई, तीन ठे घोड़ा दौड़े और डीजे, ऑर्केस्ट्रा, रथ कुल के हई। अच्छा। बेटवा हथियो के है? हाँ, सब अपने पैसा से के है। हे भाई। कहाँ भैंसिया रे फुआ? अरे सरऊ, भैंसा ना पैसा। अरे अम्मा, अरे अम्मा। हैं? सरऊ नहीं थे। अरे हैं? बूढ़ा मरवावत हो। पैसा। दहिजरू पूते, का ओका मारत है दुल्हनिया के रे? ए फुआ, कहाँ तू हो, कहाँ तोहार दुल्हनिया पे, पहले ही बताओ तू। ओ आन्हर है, तू तो देखत है अँखिया से, मरवावत है हमका। कहाँ बानर में? अरे ए भैया, बानर ना रे, आन्हर। अरे ए दहिजरा के पूते, कुल के कुल पगला ही है का रे? तू अँखिया ना देखता, त कनवा ना सुनता है, भूजे बिना ये हमार उद्धार करे आई है। का भुजाए है फुआ? अरे राम हो राम। अब अत्त होता, अत्त होता अब। का भौजी? अरे अम्मा, अरे अम्मा। अरे नहीं दे। अब बर्दाश्त से बाहर होता है, बर्दाश्त से बाहर होता है अब। यहाँ आओ, खड़ा हो नदी के किनारे, खड़ा हो दोनों मिलके। ए, हे फुआ, हे, का भैया भयो? कटऊ लोगन, घरे में से निकल, निकल हमरे घरे में से। निकल, निकल, निकल घर में से। रुकी रहता, रुकी रहता। ई बताओ हम। अरे बहिरा सारे, आज तोरे वजह से ना हमारी इज्जत खराब होता सारे। अरे, अरे बाप। अरे, अरे बाप रे। अरे सरवा फुआ का मारत है? भागा, फुआ मारत है? भागा, भागा। अरे, अरे। हला है डंडवा, डंडवा लेके रपटा। अरे मोरे राम हो राम। अरे फुआ। तो का है कि बूढ़ी दे जर जा। अरे, अरे राम रे। अरे मराई जाबे जान से। अरे बाप रे। अरे अम्मा, उठा, उठा, उठा। अरे अम्मा, उठा, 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 उठा। अरे राम रे। पानी लेके आई? अरे, इन्होंने कहाँ से, एक तो एक मिला है बहिर, एक मिला काना। अरे जा तोहरे मौते कीड़ा ना पड़े, तोहार मौती हो जाए, तो आनी खटिया हाथ कर चला जा। अरे और बोलाई ले, और भाई भतीजा बोलाई ले, नैहरे खानदान बोलाई ले। अब ना बोला, ताही ठीक है। अरे कम से कम खाली ढकेलबे करत है, पकड़ के मारते तो ना। अरे नान का मौतिया हो जाए, अब और हो जाए। भगवती में चला जाता है। घरे के झगड़ा रगड़ा ही नाई कहा, तू घर में तक रहे दे, फोन टुनका दे, वो भतीजा लोग आवा। ये बाय मार के मूछ कइ देहन। अच्छा चल, अब घर में चल। अब चला, तेल लगा दी गरम कइ के। अरे मोरी माए, ऊपर भाई से कूद के दहिजरा। अरे मोरी माई रे।